आवा यार, बैठा जाए। हाँ, बैठा, तनिक आराम हो जाए यार। अरे। हाँ यार, आवा चली कहूँ मौज मस्ती कर ली जाए यार। कौन मौज मस्ती करबे यार? चला यार, ठेका फेका पे। चुप रहा यार। हाँ। ठेका पे नहीं यार। तो? आज चला जाए हुआँ का कहत ही भैरवपुर। भैरवपुर? और का? हाँ। चला जाए तनी से रंडी खाना मौज की जाए। अब अरे यार। लगन कमाने ही। हाँ। एकदम मचमचाते रहा रुपया। चला हुआँ आज मौज कीन जाए, जाने? हाँ। आओ चलो फिर, आओ चलो, चलो। चलिए। चला। चला। चला, और रंडीबाजी आज होइ जाए। चला। चला। का सोई है यार? हाँ, देखे ना, भुला गया हुआ। हाँ, ठीक है यार। आवा, आवा, बैठा, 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 आवा। जय राम, जय राम। आओ, बैठा, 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 बैठा। चला, बड़को आदमी यहाँ। बैठा। तो का मंगाई? बियर मंगाई, विस्की मंगाई, ब्रांडी मंगाई, का मंगाई बताओ भाई? देखा भाई, ई सब हमका सबको ना चाहिए। तब? हम सब यही भक्त आदमी। भक्त? और का? यार, काम की बात करा यार। अरे, इनका पहले पूरा बता दी ना। काम की बात करा। हमका सबको चाहिए लड़की है। लड़की? हाँ। अरे यार, ई तो कोठा है नहीं यार, एमे कौन पूछे के बात क्या है? पहले पहले आया दुनिया का कोठा पे। वो तो हमका सबको चाहिए। फिर कोठा भी जिन पूछा लड़की है कि नहीं। हाँ। हाँ, वो तो लड़की की व्यवस्था है नहीं यार। बताओ। पूछा कौन कौन कैसे दाव है? तो ये बताओ कौन कौन रेट है, कैसे बताओ यार। रेट? हाँ, हाँ। देखा, हमरे के यहाँ हर लड़की के नाम आया अलग अलग। अच्छा, अच्छा। हमरे के यहाँ जौन लड़की यहाँ, हाँ, उनके गाड़ी के नाम से नाम रखा है। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा, अच्छा। तो सबके रेट हम बताते ही, जो तोहरे दुजने के समझ में आवे, वह बताया फिर। गाड़ी के नाम से रखे हैं। अरे कोठा यार बहुत खुला नहीं रखा जात भाई ना, यार, भाई, हाँ। पुलिस उलिस के डर बनी रहा। हाँ। हाँ। कोठा यार कोड भाषा। हाँ। इन्हें लाइसेंस ही रखे हैं, कहा यार? हो कैसे कुछ लागत? कोठा कोड भाषा में होता है। समझा नहीं सकता। तो रेट बताए दुनिया के? हाँ, बताओ। रेट सुना। थार। अभी जिन जाने गाड़ी के नाम बताओ। अच्छा। ये लड़की के नाम। लड़की के नाम है। थार 4000 में। हाँ? आर्टिका 3000, Dzire 2000, wagon are 1000, nano sixer 500, nano sixer 500 सबसे ज्यादा सस्ती हमरे पास ये है। Nano sixer. Nano sixer. अब बता, अब बताओ तुहका दुजने कौन चाहिए? काम करा, वो नैनो सिक्सर ही ले। नैनो सिक्सर फिक्स करिए। चुप रहा यार, बढ़िया माल जब आए नहीं यहाँ, जब कोठा पे आया तो बढ़िया माल चॉइस करा यार, पैसा बहाव गया कि। अरे तो यार, जीरो बजट में हो चाहे बस बढ़िया माल, चक्कर पैसे उड़ जाए। मतलब कोठा पे चला आया बस। अरे तो यार, कौनो घटिया माल थोड़ा रखे हुए, नैनो सिक्सर अपने जमाने में फिट रही है यार, तू बताओ ना। ठीक है, अभी पैसा जमा करा। दे हो उनका पैसा। चला, तो हाँ, दुइ जने के पैसा जमा होइ गया। अब दुइ जने उठा, ऐसे जाबे, हाँ? ऐसे तो जाबे। हाँ, ऐसे जाया, बगल वाला गेट खोल्या, हाँ। अंदर चला जाया, एक जने कमरा नंबर 1 और एक जने कमरा नंबर 2 में चला जाया, दुइनो माल है। अच्छा, अच्छा। हाँ, जा। आगे तू ही चला। हाँ, वहाँ लगे। ए भाई, पहली पहली बार कोठा पे आए ही, पहले तुहिन जा यार। पहले हम ही जाई। हाँ, पहले तुहिन जा। हाँ। और फिर मजा लेके आओ, तो हमको बताया का कैसे। अच्छा, बलि के बकरा पहले हम बन जाई ना। अरे यार, बलि बकरा बना, आग मजा ले आया है यार, तू तो ऐसा बतलाता है। जा। यार, का करता है यार, अबे निकले नहीं यार, बहुत समय लगा दे यार। यार, का करता है इतनी देर से यार, अपना हमका यहाँ रोक के यार, अपना मजा करता है। पहले हम गलती करे, हम पहले जाए के रहन यार। लगत है पूरा रात में बिता दी का है? का भा हो? का बताई का भा? हुआँ छे हिजड़ा बैठा है बा, छक्का। कमवा भा नहीं? तो कमवा कमवा लाग है। ये सारे के देखत आप फट गए यार, तो क्या कमाए? क्या तो हाँ भला करे यार, बता, बता। इस बात ये चला मैनेजर से मिले, बता। चला। चला। का सो मैनेजर? का वाई करता है भाई? अरे का बैठी यार, का बैठी यार, बताओ, बताओ यार, का बैठी? का परेशानिया में बैठ गया? बतावा यार, इनका यार का परेशानी है यार? का था, बैठा, बैठा। अरे परेशानियों बताओ, क्या काम भा तुझे ने कि नहीं? का काम भा? मुँह छक्का बैठा है, का काम? यार तू यार ऐसे काम करबे यार, ऐसे चलोगे? बताओ, बताओ यार। तू पहल पहल कोटा पाया ना? अरे तो यार, पहिल पहिल आए तो एकर मतलब ना होई मूड ले यार। जो रेटवा दे दे, उतना काम होए। अरे रेटवा से का मतलब है यार? और का जो रेट दे 500, हमार कट का चोखा। अरे यार, लड़की तो हो चाहिए यार। अरे लड़की मतलब उनका का बताए रहे? कौन हमें परेशानी है? हर गाड़ी, चाहे थार हो, चाहे आर्टिका हो, चाहे डिजायर हो, आगे से स्टार्ट हो, आगे इंजन हो तो आगे से स्टार्ट हो। हाँ तो? एक नैनो सिक्सर ऐसी आ जो पीछे इंजन हो तो पीछे स्टार्ट हो। अरे अच्छा चूतिया बनावत है यार। अरे ना, जो रेट जा, मार तोहरे लगे थी। आज कोठा पे ढंग से चूतिया बनाए हैं। चूतिया बनौबे भाई। कोई चूतिया बनाने वाला बात नहीं है। 1000 रुपये के। अच्छा, तूने जो उठा, अच्छा, आप ले, तो अच्छा, ढेर जने आवत रहते हैं। देख ले तो कब। हाँ, देख ले, फुट ले। ना भाई, तू ले, ढेर बुलाओ, प्लान करवा दे, फुट ले, ये दे। चल भाई, भाई। अच्छा, चूतिया बनाई थे यार। हाँ, चूतिया बनाए हैं, 1000 रुपयो गए, और साला भेज दी छक्का लगे। चूतिया तो खुद बन गया। जब कहा था, "अच्छा माल है मेरे पास, हाँ। ओका जा।" तो कहा, "नहीं, 500 वाली ठीक है।" अरे यार, बजट के हिसाब से चलबे कि यार, जौन मन कहे यार, तौन उड़ौबे यार। और कहे तो चल के हुआँ दारू सारू पी ली जाए, तो चला ऐश की जाए, तो कहा, "नहीं, चला हुआँ होता ना।" अरे चल, अब का बताई यार। भैया, आपन घर, आपन बीबी स्वर्ग से सुंदर है। कोठा के चक्कर नहीं पड़ा, नहीं पड़ा भाई, नहीं जैसे ये दू जने पड़े। बर्बाद हो जाए भाई, आदत एकदम बर्बाद हो जाए। तो बर्बाद हो जाए। अगर हमारा वीडियो अच्छी लगे, लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा। भैया, एक कहावत कहे यहाँ, वही हाल रहे धोबी कुत्ता ना घर के, ना घाट के भैया। गायब हो।